का रे ढकेलुआ, सारे जा अपने बुआ खिन घुघुरिया दे आओ। ठीक है बाबू, जात है, जात है। और सारे चश्मा लगाए ले। हमार चश्मा कहाँ रखा बा? अरे सारे कनखोदा है का, तोर चश्मा मुई बैरो ना गड़ब तो रखे रहे रे, और सारे रस्ता में बचाई जा, नहीं तो उल्टा सीधा काम कर। ठीक है बाबू, जात है। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? जनुआ, हे जनुआ। अरे ढकेलू भइवा तू? जय राम भइवा, जय राम। जय राम, जय राम। बुआ हरे ना देखाती हैं। बुआ हरे गए घास सी का। है ना, फिर हे झोरवा लइले, हमें मिठाई उठाई है और पैसा वैसा बाबू देहे, कहीं जाता है आज। अरे इधरिया दबाओ, उधरिया कहाँ देता है? अरे राजू, तनी चल ला, खात पियत हम मोटाई गए, चले के चाहे कहीं। अरे सॉरी यार, तू बुरा मान गया यार। अरे बुरा का होई, अरे। क्या है तू? अच्छा रुको, पानी में लेके आते, बैठा आराम से, हाँ, बेंच पे बैठा आराम से। ठीक है, ठीक। ठीक है। पता नहीं कौन बेंच बनवा दे हैं, छोट भरे कुप्पा सारा गिरिन हमरे बतावा, फिर में लाग गए इतना तेज। ले आओ ढकेलू भैया, पनिया उनिया पी ले। ठीक है, पनिया पी लेबे। जाई मिठाई ले दी तब तक आए। ना, ही मिठाई ना खाई। मिठाई ना खाते? हाँ। चला ठीक है, पनिया पिया होते हैं। ठीक है। कहो ढकेलू भैया, किस पनिया उड़ा दे यार? आ चूतिया एकदम का तू हियाँ, तोरे दुआरे कुल गर्दा उड़त यहाँ मारे के हियाँ हम कहे लावे दवार दी, कहा था पानी उड़ा दे हैं। अच्छा जाए फिर पनिया ले दे पीबा। और का यार, पीब तो है पनिया, जा लावा। लगता अंधार बस हरवा ही हो। का बे ढकेलुआ, का भुइयां में टोवत हा बे? का भुइयां में टोवत है बे? एक्सरसाइज करत है। तुका पता है कि एक्सरसाइज करे से अगर कोटेदार के अंगूठा लगावे जाबे ना, तुरंत लागे। पता है तुका? कितना जिने का अंगूठा नहीं लागत, हम तुरंत लगाई, तुरंत लागत। अच्छा, पनिया पकड़ा। अरे पनिया हेमुर बा तो हमूर कहाँ पहुँचावत हा? अरे तो राजू नहीं के पानी दहिने हाथ में दीन जात है, बाएं हाथ में पकड़ावत है। अरे, मैं लगा ते आंधर रहा का बे? ले पकड़। का बे ढकेलुआ, चप्पलवा किस उल्टा पहन लिया बे? तोहका का पता, हमार बाबू कहे नंगे गोड़े चले से आँखें के रोशनी बढ़त है। और ऐसी जौन है हम देखा, यही लिए उल्टा चप्पल पहनी, देखा आधा गोड़ जौन है हमार पंजा अंगुरी जौन टच करत रहा जमीन से, ओसी जौन है हमका एनर्जी मिलत है। और दूसरी चीज, ना तो कांटा हले हमरे, ना सुई गोड़े में जाए, यहू फायदा रहा। तो कुछ पता है, चूतिया चूतिया रह गया तू। अब तो सारी जितने जल्दी हो निकल ले बस। चला फिर निकल लेते ही, जाए कहे भैंस चरावे। ससुर भैंस का चरावे जात हुई खेते में, कि घरे में लेखल जात हुई।